कहाँ जात रहे हो मंटू? ए बड़की भौजी, तोहरन लोग के लगे आए रहेन। अरे गलत न समझो भैया, हम सोचे कहाँ देवरू निकरा हैं। अरे जब पेट में होला घुड़ घुड़, मैंने पिया जी को बताया। जब पेट में होला घुड़ घुड़, मैंने पिया जी को बताया। मेरे बलमा बड़ा सयाना, मेरे बलमा बड़ा सयाना, ठंडा कोको कोला लाया। मेरे बलमा बड़ा सयाना, ठंडा कोको कोला लाया। जब पेट में होला गुड़ गुड़े, मैंने पिया जी को बताया। जा भौजी, तोहरे पिया जी इतना बड़ा दिलदार हैं, तोहका ठंडा कोको कोला देइहें? अरे कहियो एक ठो चहियो देहे होतेन तो जानित। हाँ छोटकू, उहे तो हमहू कहे जात हई। का सारे हमार घोर बेइज्जती करत है? ए तुहूँ आई गया हो? अरे तू जब गावत रहिउ है, हम सुनेन, हम कहे जाई तनी सुनी आई तो। ए तब त लाइब कोको कोलवा देबे। ए इतना दे वाला है या? हम दे सकीत है, लेकिन तू ना दे सकते। ए सारे, थोर थार हमार इज्जतियो छोड़ देवा कर। ए गाना सुन के तंसीस लौटे, गनवो बंद कइ लिही। आओ चली भौजी। यैसे जहाँ पावत हो, वहीं हमार बेइज्जती करवावे लागत हो। ए हम कवन तोहार बेइज्जती करवाएन? अरे सारे छोटू, जल्दी निकरो यहाँ से। चला गएन, आए रहन है मुँह बनाए। अरे बेटवा कल्लू, ये बेगवा लेहे चलते बेटवा पहुँचाई देते हैं। कहाँ चले के बाटे बड़की अम्मा, घरा? हाँ बेटवा, घरे चले के बाटे। ए तनी जाना थे, कल यहाँ चली गए तोहरे नानी की यहाँ। ते बहिन वहीं से आवत है बेटवा, बहिन यहीं बसा उतार दिहिस चला गए। अब बेगवा उठत नाय बा, कल्लू बेटवा लेहे चला तो। लावा बड़की अम्मा, लेहे चलबे। रोडवा बना बा सरकारी, रोडवा बना बा सरकारी, मोरे पिया बेचे तरकारी, ओ सखिया। का बड़की अम्मा भरे हैं, बहुत वजन बा बैगवा इनके। लागत बा बड़की अम्मा ढेर के ही में मिठाई उठाई हम्मे ताई लाए हैं। ए कलुआ, कलुआ, कै दहिजरक पूते कहाँ है सुनते ना? इनका भुजेटऊ का हम घर रखावे कहे रहे, आवत है देखत है घरे ना हैं, यहाँ कुल आए के देखत है यहू ना हैं। कलुटऊ भुजेटऊ, चला निमहुर काटू, आज देखी तू कहाँ हया। आज पाई तो तहार माटी दई देब निमहुर काटू। इनके एक दिन पता नाय रहत कहाँ रहत हैं। ला कहाँ रखी बड़की अम्मा, बहुत वजन बाटे, हमार गटई पिराए लाग लावत लावत। यहीं रख देव बेटवा, अब तो पहुँच गयो। निमहुर काटू भुजैटऊ, तोका हम घरे हेरत हई, तू हियाँ है दूसरे के थैली थैला ढोवे। इनका भुजैटऊ के हम घरे हेरत हई, थैली थैला ढोवत हैं। आज तहर माटी न दई देहत कहा। बड़की अम्मा आवत रहीन मामा खिया से, थक गए रहीन है तो हम लेहे आए तो का होई गया? चला घरा, चला घरा, जब बताई तो का होई गया। अरे बहिनी, तनकी लेहे आए बेटउआ त काहे इतना गुस्सान हो? जिज्जी तनकी सुनाए, जब पावत हो जब हमरे बेटवा का अढ़ाई देबू, जा बेटवा एका कयावा ओका कयावा। आज के बाद अगर हमरे बेटवा से कहियो ना तो फिर हमरो नाव दखिनहा ना। आज के बाद हम तोहर एक करम न छोड़ब। अरे बहिनी, का लाल पियर होई गया है, उहे तनकी बैगवा कहे बेटवा लेहे चला। हमार बेटवा सबके नौकर लाग बा, सबके नौकर लाग बा हो, जे जौने पावा तौने कहि द्या, तू जौन पावा कहि द्या, ललका है जौन पावे कहि दे, सब जनी हमरे बेटवा के नौकर बनाए है। ए हे बहिनिया, गलती होई गई, अब आज के बाद तोहरे बेटवा के हम कुछू न कहबे। हाँ, कहऊ के नाय बा, आज के बाद हम देख लेहे तो देखा। ई जुग जमाना आई बा भैया कि केहू के बिटिया बेटवा कुछ कहि दे तो जान ला बहुत बुराई बा। चला भुजैटऊ, चला आज तोहरे हम हथवा गोड़वा तोड़ब। जब जे पइहें तब हमरे बेटवा के लगाए रहिहें, जहाँ पइहें वहीं सब जनी अढ़ाए रहिहें। कहाँ बहिनी दखिनहा इतना गुस्सान हो? ए, वो जौन बड़की जिज्जी हैं, उन्हीं के ऊपर गुस्सान है, और कहाँ? बतावा, हमरे बेटवा के जहाँ पइहें तहाँ अढ़ाई देइहें। जे कलुआ एका कयाव, जे कलुआ ओका कयाव। सब जनी कलुआ के नौकर बनाए लेहे हैं। अहे बहिनी, हमहू एका एक दिन पठाई देई थे कहूँ, तब तो हमरे ऊपर गुस्साबू। नाही ललका जिज्जी, चाहे जे हमरे बेटवा का अगर कुछ कहे, तो जान ला कि हमसे बुरा केउ होए ना। हमरो नाम दखिनहा ना, अब हम सबके हुरमत उतारब, चाहे जे हमरे बेटवा के जहाँ पठाए। अहे बहिनिया, का करे, पठइबे करब कहूँ। आए हैं बड़की बेटवा वाली भई हैं, इन्हें तो एक बेटवा बा और केहू थोड़ी लड़का बच्चा हैं। आज सही जवाब देहे है, सही जवाब हम ललकौ के देहे है। हे अम्मा, हे अम्मा, रखिया नाय मंगाऊ हम्मै ताई? का है टिंकिया, का करबे राखी? अम्मा, हम राखी बान्हब, कल्लू भैया के राखी बान्हब। राखी ओखी नाई बान्हे के बा केहू के, राखी ओखी नाई बान्हे के बा बिटिया। वैसे तोहार चाची देखत हो सुलगी हैं। हम बान्हब तो बान्हब ही अम्मा, हम बान्हब। तो पहले अपने चाची से पूछ लियो, तब राखी मंगायो। हम जात हई, चाची से कहि देबै। ए चाची, ए चाची, हम कल्लू भैया के राखी बांध देई? कैसन कल्लू भैया? कैसन राखी ओ पतावन होत है? हमरे बेटवा के राखी ओ पतावन केहू के नाय बांधे के बा। कहाँ रहत गईन है? बेटवा नाय होवाए पावत ही। अब तो सबके जगह एक्के एक्के लड़किया चाही। अहे छोटका, इतना ना बोल्यो। नाही तो बड़े जने का कई लेब्या? देखत है बड़की जिज्जी हैं, उनहू के एक्के ठू बिटिया बा, आ तोहरहू एक्के बिटिया बा। जहाँ काम लागे तहाँ उहे हमरे बेटवा अढ़वत जात है, तो काहे ना बेटवा सब जने पैदा कइ पाया? ए चाची, हम ना राखी बान्हब, लेकिन इतना ना हमरे अम्मा के सुनावा। हम कहत रहिन भौजी कि एक दिना तू हमसे प्यार कइला। अब भैया वह लायक ना है न भौजी, तू हमसे प्यार कइला। तोहरे एक ना दुद्दू बेटवा होइहैं, दुद्दू। एका सारे कार्टूनवा का मना का हाथ उठाए के बहाए देई, फूट फाट जाए। नाहीं सोचत कि कहाँ काव बोले के चाही, कहाँ ना। तुमका काहे बुरा लागत बा भैया? हम तो अपने भौजी से बोलत हई। हट के चले जाया, जब देखा आके टिपोरी बोलिहैं। तू है हमरे जोगे, हमरे लायक हया? पहले जाके अपने शीशा मुँह देखि अउत्या। आई हैं भौजी इनसे प्यार कइला। ई तो जवन भौजाई हैं। का भा बहिनी ललका? ए जिज्जी नहीं दखिनहा हैं, बेटवा के चलते इतना ताना सुनाई दिहिन। ए जन उठू हमरे चुरकहिया ब्या चुरकहिया। ए जात ही राखी बान्है। कहे एक बहिनी राखी पतावन न बान्हा केहू के। ए हमरो तो एक ठो बिटिया बा, उहो कहत रही अम्मा जाई बान्हि आई। हम कहे नाही बहिनी, जब तोहरे भाई ना बाटत केहू के बेटवा के राखी पतावन न बान्हू। ए बहिनी, हमहू तो सुनाइन बहुत। एक दिन वो थोड़ी बैग रहा है के कहे बेटवा उहे पहुँचाई दे, ए वही ताई बहुत सुनाइन बहिनी। आ जाए दा जिज्जी, का पता हमरो लोग के दिन घूमे कहियो भगवान वही लायक करें। ए काहे न करिहें, जवन है एक हमरे टोपियाहू हैं, नहीं टोपियाहू के जाति हम सबके ताना सुनीत है। अब हम ऐसन का कई देहे हैं कि इतना गुस्सा उतारत है हो? अहे बहिनी ललका, केहू के कुछ ना कहा केहू का, एक कुल हमार तहार किस्मतिया के दोष बा। बहिनी भैया लोग देखत जाए तोहरे लोग, एक्के लड़किया ना रहे केहू के, एक बिटिया एक बेटवा जरूर रहे के चाही। ना तो जैसे हमरे लोग ताना सुनत हई, वैसे बहिनी तोहरो लोग ताना सुनब्या। बिटिया न रहे त केहू बिटिया के ताई ताना सुनाए, बेटवा न रहे त केहू बेटवा के ताई। तो वीडियो कैसे लाग भैया लोग, कमेंट कइके बतावत जइहो। लाइक शेयर सब्सक्राइब कइ दिहो, अपने नात रिश्तेदार में सब केहू भेज दिहो। देखो भैया लोग, बड़की जिज्जी बहुत गरीब घर के हैं, आ तोहरे लोग के सपोर्ट के जरूरत बा, सब केहू बड़की जिज्जी के सपोर्ट कइ दिहो। अरे बड़की जिज्जी के मनोबल बढ़इहो। धन्यवाद भैया लोग।